अरे दुलहिन, खाओ पियो, कुल वैसे धरा है, अबहिन तू खाई होई नाहीं। का करत रही दुलहिन? नहीं माँ जी, मुझे नहीं खाना है, मेरे कमर में बहुत दर्द है, मेरा मन नहीं कर रहा कि मैं कुछ खाऊं माँ जी, बहुत तकलीफ हो रही है मुझे। अरे हमार दुलहिन, सुबेरे से तू कुछ खाए पिए नाई हो, यही से तोहार कमरिया पिरात होई, कमजोरी होइ गई होई। हमार बहिनी, खाए लो नाहीं, केरवे खा लो, सेउवे खा लो, अंगूरवे खा लो, चाहे जौन खा लियो, जौन इच्छा तोहार कहा तौन खाओ पियो हमार बहिनी, हमार बच्चा। अच्छे से रहो। और कमरिया तोहार पिरात है ना, तोहार कमरिया हम बाम लगाए के सारी देइत है। अब ऐसा कुछ ना कुछ तकलीफ होई हमार बच्चा, बस कुछ दिन और बर्दाश्त करो, ढेर दिन नाई है, रह गया है अब। ओकरे बाद होइ जाई ना तो कुल दुख कट जाई हमार बहिनी। खाए लो हमार बच्चा, खाए लो हमार पुतवा, खाए लो कुछ। बड़की जीजी, गोड़ धरी था। खुश रहा ललका दखिनहा, खुश रहो, माँ कोख से भरी रहो, सदा सुहागन रहो। का भा हमार बड़की जीजी, पतोहिया के तकलीफ होत है? अस्पताल में ले जाए टाइम ये होई गा का हमार बड़की जीजी? तो चलो हमहू चलब बड़की जीजी तोहरे संघरिया। ले चलो दुलहिनिया के हमार बड़की जीजी, ले चलो। हाँ हमार बड़की जीजी, कौनो तकलीफ हो तो बताओ, हमहू चलब तोहरे सबके संघरिया। चलो बड़की जीजी। ऐसन कौनो बात नाई है ललका दखिनहा कि हॉस्पिटल में लेके चली, अभी टाइम बाटे। इनके कमरिया उमरिया पिरात है ना, यही से इनके चेहरवा उतरा है। हमार बच्चा कुछ खाए पिए नाई है ना, यही से पिरात होई। कुछ खातिन पियतिन तो थोड़ा ताकत लागत, तो कुछ खाते पियते नाई है ना। का करी हमार बहिनी, हम बहुत परेशान है, का करी? ललका दखिनहा बहिनी, ऐसन कौनो बात रही ना हॉस्पिटल ले जाए वाला, तो हम तोहरे दोनों जने सबसे पहिले बुलाए। अरे हमरो सबके संघरिया केहू रहे के चाही ना, अकेले मान के थोड़े ना रहा था। हमरे बच्चा के दुख तकलीफ होई ना, तो तोहरे सब सहारा बनबू, अच्छा लागी हमें देखे के। तो हम बुलाए तोहरे दोनों जने ललका दखिनहा, लेकिन अभी 2-4-10 दिन टाइम है। इनके ये ना कमरिया मरिया पिरात है, अब कुछ ना कुछ तकलीफ तो होबे करी, लेकिन ये खाए पिए थोड़ा टेंशन है, कुछ खातिन पियतिन नाई है ना, ये टेंशन हम्मा है ललका दखिनहा एक ठो। तो ललका दखिनहा बहिनी, तनी समझौतू हमरे पतोहा रानी के कि कुछ खाए पिए। हाँ दुलहिन, खाओ पियो, देखो बड़की जीजी केतना परेशान है ना कि हमार दुलहिनिया कुछ खात पियत नाई ही, कमजोरी होइ जाए तो तकलीफ होई आगे चल के तुहा बहिनी। कुछ खावा पिया करो ना, एक्के लागे खाओ, लेकिन दिना भर में दो चार दाई खाओ, थोड़े थोड़े लेके खाओ पियो बच्चा। सबके ऐसा तकलीफ होता, खाओ पियो बच्चा, खाना पानी ना छोड़ो, तोहरो दुख तकलीफ कट जाई हमार बच्चा, कुल दूर हो जाए दुख दर्द जौन है तोहरे। तो हमार बहिनी, खाओ पियो। अरे बड़की जीजी, कौने अस्पताल में लेके जाबू? नमवा में लिखाई हो कि नाई लिखाई हो? अब तो टाइम हो कहा तू होइ गया है, 2-4-10 दिन और बाटे, तो कौने हॉस्पिटल में लेके जाबू? ना यही दिन हमार घाई घाई हो कि कहाँ ले चली, कहाँ ले चली, धौधे मार में एकदम से कुछ दिमाग में ना काम करे। तो पहिले बंदोबस्त करे रहो हमार बड़की जीजी, जाए के नाम हम लिखाए आओ वही हॉस्पिटल में, जौन हॉस्पिटल में लेके चले खाए। हाँ हो दखिनहा, सही कहा थू तू, नमवा तो नाई लिखाए है ना बहिन, हमरे तो ध्यान में सुतरी के रहा। अच्छा भा याद दिला दी दखिनहा बहिनी, अब तोहरे दोनों जनी हइये हो तो चलो ई हॉस्पिटल में नमवा लिखाए आवा जा, जहाँ हमरे कुलेन के भए हैं। चिंकुआ, मिंकुआ, टिंकुआ, सिंकुआ, पिंकुआ। अरे वो हॉस्पिटल वाला जौन है, अरे नमवे नहीं आवत है ओकर दादा। तो चलो वही अपने पतोहिया के नमवा लिखाई देइत है। अच्छा है वो हॉस्पिटलवा, और मैडमो बहुत अच्छी है और जानो पहचान है हमरे सबके, है कि नहीं ललका दखिनहा? हाँ हाँ हमार बड़की जीजी, वो अस्पताल बहुत अच्छा है और मैडमो कितनी अच्छी, कितना अच्छे से प्यार से बोले थी, समझावे थी। तो वही दुलहिनिया के नमवा लिखा दियो। चलो बड़की जीजी। नहीं नहीं मम्मी जी, मैं हॉस्पिटल में नहीं जाऊंगी। हॉस्पिटल में सिर्फ ऑपरेशन होता है और मैं ऑपरेशन नहीं करवाऊंगी। मैं अपना फिगर नहीं खराब करूंगी ऑपरेशन करवा कर। आपके कहने पर मैं बच्चा पैदा कर रही हूँ, लेकिन आपके कहने पर मैं अपना फिगर नहीं खराब करूंगी मम्मी जी। मैं पहले बोल दे रही हूँ, मैं हॉस्पिटल में नहीं जाऊंगी तो नहीं जाऊंगी। आप घर पर ही दाई बुला लेना। अरे मोरे माई हो, ये हमारे बड़की जीजी, ये का बोलत ही तोहार पतोहिया? आय, हमन के अनपढ़ गवार हरदम बोलत रही, आज अपन ही अनपढ़ गवार बनत ही। वो आज के टाइम पे घर पे दाई बुलाई बच्चा पैदा करी है या ना? हाँ, कुल भुलाए गई ना अपन पढ़ाई लिखाई है या ना? कि हॉस्पिटल में आजकल के बच्चे पैदा होत है, घर में नाई। अपने अनपढ़ गवार ही ना, और हमन के बोलत रही ना अनपढ़ गवार या ना। ये ना अखिया ही भतार काट। जाओ बड़की जीजी, कौन मेर के तोहार पतोह ही दादा? अरे नाही दुलहिन नाही, आज के टाइम पे दाई घरे नाई बच्चा उच्चा पैदा कराए सकती ना। बहुत परेशानी हुआ था, जान के ऊपर रहा था, बहुत रिस्की रहा था हमार बच्चा। तो तुहा हॉस्पिटल में चले के पड़ी दुलहिन, कौनो जरूरी नाई है कि ऑपरेशन में हुई, नॉर्मल भी हो सकत है, तोहार फिगर नाई खराब होई दुलहिन, तू टेंशन ना लियो बहिनी। हाँ हो दुलहिन, बड़की जीजी सही कहाथिन। आज के टाइम पे कहाँ घर पे दाई वाई बोलाई बच्चा पैदा होवथिन? अब हॉस्पिटल में ही होवथिन बहिनी, तो ना परेशान करो हमरे बड़की जीजी के। चल चलो, ठीक है, हॉस्पिटल में चल चलो, नाई होई तोहार ऑपरेशन, पूरा नॉर्मल होई जा। तू टेंशन ना लियो दुलहिन। काहे तना टेंशन लियथिन बड़की जीजी? काम वाम नाई करावत रही का? लागत है बैठे बैठे खात रही। तब्बे तो कहाथिन कि हम नाई जाब, हमार ऑपरेशन होई जाई। ये वहाँ कुल में जितना फुर्ती देखाओ उतने अच्छा रहत है। झाड़ू पोछा, बर्तन, कपड़ा लत्ता कुल करे के चाही। लेकिन हमें तो नाई लागत है बड़की जीजी कि तोहार पतोह ई कुल काम करत रहा होई। ऐसे खटिया बैठ के खात रहा होई, गुटरात रहा होई। तब होवे करी ऑपरेशन ऐसे समय मेहरारू के। हाँ, नहीं। हे दखिनहा, ज्यादा तू बोलो ना, जानू कि नाई? तो वैसे हमार दुलहिन डेरान है, तू और न डरवावन है, समझियो? तनी शांत रहो। कुछ भी हो मम्मी जी, मैं नहीं जाऊंगी हॉस्पिटल तो नहीं जाऊंगी। मैं ऑपरेशन नहीं कराऊंगी, अपना फिगर नहीं खराब करूंगी। आपको ही घर पर दाई बुलाना पड़ेगा, मैं तो जाने वाले में से नहीं हूँ। अरे दुलहिन, ना जिद करो बहिनी, चल चले हॉस्पिटल में, अच्छे से होई जाई तोहार, कुछ पता ना चली बहिनी। तू डरा ना। नहीं मम्मी जी नहीं, मैं अस्पताल नहीं जाऊंगी, मैं अस्पताल नहीं जाऊंगी, दाई घर पे बुला लो। हाँ, मैं अस्पताल नहीं जाऊंगी, दाई घर पे बुला लो। अरे पहली दर्दिया में सासू को बुलाया, अरे पहली दर्दिया में सासू को बुलाया, आने में सासू जी ने नखरा दिखाया, आने में सासू जी ने नखरा दिखाया। इसे बुढ़िया को अब ना बुलाऊंगी, दाई घर पे बुला लो। मैं अस्पताल नहीं जाऊंगी, दाई घर पे बुला लो। अरे दूसरी दर्दिया में ननदी जी को बुलाया, दूसरी दर्दिया में ननदी जी को बुलाया। आने में ननदी जी ने नखरा दिखाया, आने में ननदी जी ने नखरा दिखाया। हाँ, इस नागिन को अब ना बुलाऊंगी, हाँ, इस नागिन को अब ना बुलाऊंगी, दाई घर पे बुला लो। मैं अस्पताल नहीं जाऊंगी, दाई घर पे बुला लो। तीसरी दर्दिया में जेठनी जी को बुलाया, तीसरी दर्दिया में जेठनी को बुलाया। आने में जेठनी ने नखरा दिखाया, आने में जेठनी ने नखरा दिखाया। हाँ, इस दुश्मन को अब ना बुलाऊंगी, दाई घर पे बुला लो। मैं अस्पताल नहीं जाऊंगी, दाई घर पे बुला लो। चौथी दर्दिया में सैया जी को बुलाया, चौथी दर्दिया में सैया जी को बुलाया। आने में सैया जी ने नखरा दिखाया, आने में सैया जी ने नखरा दिखाया। हाँ, इस लोफर को, हाँ, इस लोफर को अब ना बुलाऊंगी, दाई घर पे बुला लो। मैं अस्पताल नहीं जाऊंगी, दाई घर पे बुला लो। का बात है दुलहिन, हम तोहरे परक परक पर खड़ी हन, अब तू कहा तू सासू जी के नहीं बुलाऊंगी? ई कौन बात हो दुलहिन? नहीं, नहीं मम्मी जी, नहीं, नहीं, मैं आपके ऊपर नहीं गाई थी, बस मैं ऐसे ही गा दी कि मैं अस्पताल नहीं जाऊंगी। नहीं मम्मी, नहीं, मैं नहीं जाऊंगी अस्पताल, मुझे बहुत डर लग रहा है, मैं नहीं जाऊंगी। हाय, मेरा फिगर खराब हो जाएगा। अरे हमारे बड़की जीजी, तू टेंशन ना लियो, तू आपन बीपी हाई ना करो बड़की जीजी। जब दर्दिया उठी ना, तब ये अपने बोलिहैं कि जल्दी करो मम्मी जी, जल्दी करो, हमें अस्पताल में लेके जाओ, जल्दी करो मम्मी जी। तू टेंशन ना लियो, टाइमिया आवे तो खुदे बन जइहैं। अबहिन बहुत बात आवत है इन्हें। चल फिगरवा फिगरवा कहाथिन, जब पिराई ना तो फिगरवा ना याद आई, कुल भुला जइहैं इगरवा फिगरवा। तू टेंशन ना लियो हमारे बड़की जी, ना लियो, तनिको भर टेंशन ना लियो। अरे रुको रुको प्यारे भैया बाबू बहिनी लोग, कहाँ जात हो, कहाँ जात हो? अरे रुको, तनी लाइक कर दो, शेयर कर दो, सब्सक्राइब कर दियो, और हाँ, वीडियो पसंद आइल होई तो कमेंट करके जरूर बताओ।